फुलगेना, पहिले तू गाना गावत रह्यू, जिया बेकरार है, छाई बहार है, आई जाओ हमार कल्लू, बस तोहरे इंतजार है। अब जिया बेकरार है, चौथा पचवा प्यार है, आई जाओ हमार कल्लू, नहीं छठवा तैयार है। कल्लू, हमार कउनो गलती नाई है, हमरे मम्मी तुहसे सदिया करे का नाई कहा थी। अरे तो वनसे किए शादी करे बिना दुबरान है, हम तो तुहसे करबै ना। तू हो भट्ठ गवार, अरे हमरे सदिया वन्हे गवारा नाई है। देखो फुलगेना, भगवान कसम कहता हूँ, मैं तुमको बहुत प्यार करता हूँ, बहुत प्यार करूँगा। लेकिन कल्लू, प्यार से पेट ना भरा है, ना भरी, पेट भरी खाना से। और तुम कमाते धमाते तो हो नहीं, यही लिए हमारे घर वाले तुमको देखते हैं तो उनकी भुकभुकी चढ़ जाती है। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है तो लोगों के लहजे बदल गए हैं। लेकिन एक बात याद रखियो, पैसा लोगन के हैसियत बदल सकत है, लेकिन औकात नाई। यह से बढ़िया तो तू बम्बई दिल्ली गए होते तो बढ़िया पैसा कमाते अब तक। हम तो कहित है 10 रुपया कम कमाए, दिन भर चाहे जहाँ रहे, और शाम का खाना अगर अपने घरे जे खात है, उ बहुत बड़ा खुशनसीब मनई है। परदेस मा बड़ी दुर्गत है फुलगेना, दिन भर काम कइके आओ थका हारा, तब खाना बनाओ। तब मने यहर वहर लबर चटई किहे जिंदगी कटी। कल्लू, तू बात समझो, हम शरीफ खानदान के होई। तो काव मने हम चोर उचक्का खानदान के होई? तू हमार ख्याल नाई रख पइबो कल्लू। यही लिए तो हम कउनो काम धंधा नाई करित है कि जउने तोहार ख्याल रखे मा कउनो कसर न लागे। जब कुछ करब धरब नाई तो खाली तोहार ख्याल रखे के रही। कल्लू, जवन मेर तोहार सोच है ना कि तू मिटा मुसाफिर हो और मिटा मुसाफिर रहबो। सुनो फुलगेना, ना हारेंगे हौसला, इस बात की तसल्ली रखिए, ना हारेंगे हौसला, इस बात की तसल्ली रखिए। अगर यूं ही मिट जाना होता तो कब के मिट गए होते, अगर यूं ही मिट जाना होता तो कब के मिट गए होते। कल्लू, तोहार नाव बड़ा दर्शनवे छोट, उहै वाली हाल है। बात तू बहुत बड़ी बड़ी करबो, लेकिन खरा नाई उतरते तू। अभी कवन बात हुए? और का, तू कहो रहा फुलगेना तोहरे बर्थडे पे कउनो बड़ा गिफ्ट देबै। कहाँ है तोहार बड़ा वाला गिफ्ट? तो कहाँ है तोहार बर्थडे? अगले हफ्ता में तो है। तो अगले हफ्ता तक गिफ्ट तुहे मिल जाई। तुहका हरदम गिफ्टिये तो चाही, तुहे हमसे प्यार नाई पैसा से है। तो काहे नाई पैसा कमाते हो? अरे फुलगेना, पैसा तो हाथ के मैल हुए, पैसा आई और जाई। जाओ कउनो दुकानी पा, कह दियो कि हेलो भैया, मैल लइ लियो, बिस्कुट दइ दियो, तब देखो पता चल जाई कि पैसा हाथ के मैल हुए कि काव हुए। हम्मे पता चल गए है, आजकल कीमत इंसान के नाई, खाली पैसा के है। हम तो जानित है ना, अगर पैसा पाए जाए तो लड़किये गदहवन से प्यार कइ लीहैं। कल्लू, कायदे बात किहो, हम कुछु नाई बोलित है तो एकर मतलब ई नाई कि तू कुछु भी कहो। हाँ, हाँ, तू कुल कहिउ जात हिउ, ओकरे बाद कहत हिउ कुछु नाई बोलित है। आय, हमार हाल तो अब वह मेरवा है। केह मेरवा है? सुनो, केह मेरवा है। एक गोरी मेरे प्यार में मेरी तकदीर हो गई, एक गोरी मेरे प्यार में मेरी तकदीर हो गई। मैं रांझा बना और वो हमारी हीर हो गई, मैं रांझा बना और वो हमारी हीर हो गई। खत मैंने उसे इतने प्यार के इजहार में लिखे, खत उसे मैंने इतने प्यार के इजहार में लिखे, वो रद्दी बेच बेच कर अमीर हो गई, वो रद्दी बेच बेच कर अमीर हो गई। उहै हाल हमार है आजकल। हम समझे नाई। ना समझो तब्बै ठीक। फुलगेना, अपने खूबसूरती पर ज्यादा भाव ना खाओ। लड़की भगावे का हमहू का आवत है, लेकिन कुत्तन जैसा पिटे से डराइत है। लड़की तो दुई चार ठू हम बिना मुँह धोए पटाई ली, लेकिन हम्मे खाली तुहसे प्यार है। और रही बात हमरे खूबसूरती के, तो लड़का पढ़ा लिखा हुए के चाही, खूबसूरत तो गदहवो हुअत है। देखो फुलगेना, खुशकिस्मती दरवाजा एक बार खटखटावत है और बदकिस्मती बार बार, जब तक दरवाजा खोल न दियो। तो तू बदकिस्मतिन हो कल्लू, तू हमेशा हमरे पाछे परा रहत हो। फुलगेना, अगर सीधी अंगुली से घी नहीं निकला तो टेढ़ा करबे हम। कुछु नाई है तोहरे बस के। जान जाओ, बागी बनिहे कल्लू, बागी। और मारब एक एक जन का लथेर लथेर। के का? जे हमार दुश्मन है, जे का। के हुए तोहार दुश्मन? तोहार खौरहा बाप। मने वही कवन तोहार बिगहा जोते है? अरे अबहीं तू ओका जनतिउ नाई सारे का। तू आवत रही गोबर फेंके, तोहार दीदार होइ जावा करत रहा। ऊ ससुर भैंसिये बेच दिहिस। सबसे बड़ा प्यार के दुश्मन हमरे तो उहे है। भगवान कसम, मैं जिस दिन बागी बनूंगा, पहला गोली उसी को मारूंगा। हम जाइत है, तू हमरे बप्पा कैसे ऐसे कहत हवाए? हमरे वहर तू देखाई परे तो हम तोहार बोटी बोटी कटवाई देब। अरे दादा, गलती होई गए का? वकरे बपवा का नाई कहे के रहा कुछ हम। जोश में आई के बोल गएन हम। उ तो ससुरा और बड़ा जल्लाद है। कल्लू भैया, अब निकल लियो बम्बई, नहीं बात बिगड़िन जाई। हम्मे डर वकरे बाप से नाई लागत है, हम्मे डर हमरे महतारी और बाप के जूता लात से लागत है। उ सार कहूँ वरहन लाए तो हमरे घर वाले हम्मे मार डरिहैं, लेकिन यही में पतो चल जाई। अगर फुलगेना हमसे सच्चा प्यार करत होइहैं तो अपने बप्पा से कुछ नाई बतइहैं। तब यह कहबे, मैं जिसे प्यार करता था महबूबा समझकर, मैं जिसे प्यार करता था महबूबा समझकर, उसने मुझे खूब कुटवाया खरबूजा समझकर। आज फैसला हो ही जाएगा। कल्लू डरते नहीं हैं, न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से। कल्लू डरते हैं तो अपने बप्पा के मार से।